हो झटको, काहे रिसियान जात हो भैया? मौज करो, राज करो। रिसियान नहीं है, बस जाए दो अब। बप्पा है, देखा तो कुत्ता ठाने है। अरे हुए बाप तो हुए यार, काहे करे बाप खातिर रिसिया जावा जात है? तुझे का बताई? अरे नाही, रो, तू समझदार आदमी हो यार। जय हो बजरंग बली। हे हनुमान जी महाराज, हे हनुमान जी महाराज, हमार दुख दूर करो, हमार दुख दूर करो बाबा बटौरा, हमार दुख दूर करो बाबा बटौरा, हमार दुख दूर करो बाबा बटौरा, झोली हमार भरो बाबा बटौरा, झोली हमार भरो। तोहरे सिवा केसे आस लगाई, बिनती करी अरदास लगाई। तोहरे सिवा केसे आस लगाई, बिनती करी अरदास लगाई। तू पीरा हमार हरो बाबा बटौरा, तू पीरा हमार हरो बाबा बटौरा, हमार दुख दूर करो बाबा बटौरा, हमार दुख दूर करो बाबा बटौरा। हे हनुमान जी महाराज, हमार दुख दूर करो, तू सब जानत हो। कुछ नाहीं है हमरे बस में महाराज, सब तू ही जानो। बड़ा अनीत ही हमरे साथे है, का जान लियो। का है, क्या हो खिलावन? अरे कुछ नाहीं। हम जानी थे हमरे ऊपर बीतत है, का बीतत है, का हम जानी थे। अरे संसारी है, तोहरे ऊपर नाहीं है भैया, ये संसारी रीत है सब। बड़ा अनीत ही हमरे साथे है। हाँ। हाँ। अच्छा। बड़ा तकलीफ ही जाना है हनुमान जी महाराज। हाँ। भौजाई तोहरे का कहा थी कि तोहरे कारण लड़का रिसिया चला गा। हाँ। अब खाओ कुरकुरे। हाँ। तो हम कहा हो, हमरे जाति में रिसिया गया है। हाँ। हम अतना बात कहा रहा कि दुइ परानी मेहरारू लेके ना जाए। हाँ। अभी खेती बाटी मौसम है, सरसों अकेले काटा है कुल्ली हम। हाँ, हाँ? हाँ, हाँ। अब गोहूँ काटे की तैयारी है। और का? हैं? हाँ। कवन गलत कहा कि भैया रे कटनी हो जाए, सरसों कट जाए, गोहूँ कट जाए, तब जाओ। कोनो गलत नहीं कहा। ए, दंड से बैग उठाई नहीं तैयार भे है। हाँ। मेहरारू मान लो नहीं लेंगे, हाँ। अपना रिसमा गए। लुटावन भाई गया है उनका बुलावे। हाँ। हाँ। तो ठीक है, बुला लावे फिर। हाँ, हम कहा जाओ उनका कह दिया, ए, जाओ कहूँ हम आए तो गोड़ तू गारा। हाँ। हमार असर नहीं रहेगा घर में, लेकिन आज भी हमरे है छोट भाई लुटावन का असर रहा था। नहीं, नहीं, बिल्कुल रहा था। हाँ? बिल्कुल रहा। देखा था तू? नहीं, नहीं, बिल्कुल देखी था। आए हो, यही दिन के खतरे इनका सबका पाल पोस बड़ा किया ना। सही बतायो तू। अरे, का है? हाँ? यही लिए कहते हैं हनुमान जी। अरे, का बताई? ऐसा है, ऐसा है। न्याय यही करी है। बिल्कुल करी है, बिल्कुल करी है, हाँ? बिल्कुल करी है। तोहरा सामने एक बात यार, हाँ। कतरे दुख से पाला है इनका सबका, बहुत, बहुत, हाँ? बहुत, बहुत, बहुत। कतरा दुख से पाला है। बहुत। अब आज चार के चारी जने हमका देखा था तो जवन मेर मुंह बनावा था कि पूछो ना। अरे का कहा? हाँ, तू देखो, आज तक हम अपने बाप का पलट के जवाब दिया नहीं, कोनो बात कर। कबो नहीं, कबो। तो यही सब है, का है, हैया पकड़े है, जवाब दिया था पलट। अरे, खिलावन भैया। खिलावन आया, आवत है का? हाँ। हाँ? हाँ। हाँ, मानो आइए। हाँ, हाँ। ठीक है, कहाँ जात रहे हो? अरे, हम झारखंडी जात रहे। हाँ, तो जाओ, चले जाओ झारखंडी, दर्शन के आओ। हाँ। भोले बाबा का, हाँ। और हमहू दर्शन कराओ। वो आवत है भाई, हमने पूछी कि आए पूत हमरे कि नहीं? हाँ, हाँ, पूछ लो, हाँ? पूछ लो, पूछ लो। हाँ, जाई थे। हाँ, पूछ लो। हाँ, का भाई भैया? हियाँ आओ, हियाँ आओ पहले। का बा, मिले? हाँ? मिले? अरे आए, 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 आए। दिहौ नाई मुँह पर दू ठा, दिहौ नाई। आवत राजी नहीं रहे, कोनो में कठुआ पुल से पकड़ लेके आए रहे उनका। बात ही दिया चाहे मुँहे मुँह। वो बहुत असुआन में है, बहुत परेशान में है। हाँ। एक तो भौजाई का समझाई दियो, भौजाई का समझाई दियो, भौजाई बहुत अनीत किया है। और भौजाई जैसे कुछ तुझसे घर के मामला बताई, तैसे तुका एक तरफ से पूरे परिवार का खूब बोले शुरू कर दिया था। अरे का बताई? ऊंच नीच के तनको विचार नहीं करत हो। ई सब करब बंद कर दियो कि जैसे भौजाई चुगली खाइन तोहार कान भरिन, तैसे पूरे लड़कन का पतोहन का गरियावे शुरू करत हो। तोहार गारी दिए के समय है, हैं? गारी दिए थो तू। तोहरे आस रहा जो उनका समझाए वापस कराए पावा है। हाँ, हमसे तो जौन मुँह बनाए गाइड के कहीं नहीं। अब जाओ, अइबे ना। भैया हो, नीक नीक रहो और नीक नीक तुका समझाए दीते, हमरे बात का अगर मनी हो तो ठीक है, ना मनी हो तो आपे भोग करियो। ई जौन झेलत हो तो तू ही तो झेलत हो, कुछ हम झेली थे। ठीक है। कौनो बात हो हमसे कहियो तो हमका दौड़े के परी, परेशान होए के परी, कौनो मेर मना लेके आए हैं। हाँ, लौटे? हाँ, हाँ, लौटे, लौटे, आए गए हुए में घरे। चलो ठीक है। उनका बुलाए, उनका समझाए, बताए दिए ना, कहें कि तू चलो हम आई थे, अब आई गए हुए। बोले वाला करियो तो बोलबे ना, अब हम डराई जाई, वो हमसे पैदा है कि हम उनसे पैदा? अच्छा, ये बतवाने उनसे, हैं? भैया से बतवात रहे हो अब्बे, उनसे अच्छा ही बतवाने हो है। वही तो ये बनानी बड़ा ठीक है, कुल कमी हमरा है, हमरा है कुल कमी। ये सब करब बंद कर दियो। हम ये हनुमान जी के थाने परे रहब, यही जाने बाबा बटौरा, यही जाने। जैसे कोनो बात कहा उछरे कूदे लगी। जब बहुत अनीत होए लागत ही तब बोली थी, जब बहुत अनीत होए लागत ही, वस नाई बोली थी। हनुमान जी के स्थान पर बैठ के और अपने पूत पतुआ का सरापत हो, तू लाख सरापो, दिन भर सरापो, अस होई जाए, लड़िका उछिन्न होई जाए, पतोहिया निपट जाए, तो तोहरे कहे न होई। हनुमान जी सबका रक्षा करते हैं और कोनो स्पेशल तोहार रक्षा ना करी है। तू सोचत हो, हम चाहे जौन बोलब, चाहे जौन कहब, हनुमान जी खाली हमरे सुनी है, तो तोहरे ना सुनी है। अनीत करब बंद कर दो भाई, अनीत करब बंद कर दो, जब बताई दो तुमसे, बहुत अनीत कर चुके हो। जाना यही हनुमान जी महाराज, अगर हम गलत हुआ तो। अरे, अपने जुबान पर काबू लाओ, कहाँ का बोले के समझ के बोलो। कलह पैदा करथो घर में बैठ के, यह सब काम करथो। हाँ। अरे चोटाई जी हो बच्चा है भैया, चोटाई जाबो बच्चा। ये के लड़का है देखो, अब यहाँ आए, महतारी बाप अपन छोड़ दी नहीं, अपन स्थान पर टहरत हो। वो चोटाए मन हुए, चाहे जो हुए। हाँ, अब ऐसे तू हो भाई। आजकल के पता नहीं कवन खर खाया है ऐसा। हाँ, पता नहीं कौन चबात है। हमहू तुहू रहन अकट्ठा, कब्बो यही मेर के भा है। इनके भाई भाई से नहीं पटत है। हाँ, एक जने अगर मोबाइल कमाई चार पैसा खरीद ले है, तो दूसर जने उनके कंपटीशन में 4000 और ऊपर वाला खरीद लिया कि ये उनसे हम 4000 महंगा लिया। आए हो, उनके मेहरारू अगर एक साड़ी ले लिहिन या कुछ बनवाए लिहिन चीज गहना, तो वह कहीं हम इनसे बड़ा, इनसे गरू बनवाए। यही मिटे जात है, यही सब है। कुछ ऐसा करो कि पतोहे दिन भर बाहर गुण गावे, लड़के दिन भर कहे, "बप्पा हमारे यही मेर है, बप्पा क बुराई होएला।" और तोहार बुरेवा कोई करता तो हमका नीक नहीं लागत है। एक टिकिया दवाई महतारी बाप का करावे नहीं है इनका सबका। और ससुराल में जब जन्मदिन ठन जाए तो देखो कस खरीदारी कइके पहुँचत है जन्मदिन मनावे। जाना यही बटौरा बाबा, जाना ये हनुमान जी। अब ही द्वारे ना जायो, बवाल करे ना जायो। हम ना जाबे भैया, कुछ ना बोलबे, कुछ ना बोलबे। ये बैठो, भूख प्यास लागी, आयो हमरे हुआ खाना पानी जो बनाए हुआ खाई लीजिए, ठीक है? और घरे जाबो कि हो तो शांति से बात करो, शांति से बोलो। ना जाब आज घरे, ना बोले जाब। देखी था, देखी था, सब सही हो जाई। हाँ, ये बैठो, ये बैठो। हाँ, इन्हन के शरण में बैठो, और इन्हों के शरण में बैठो तो ई ना कहो कि हे हनुमान जी महाराज, ले जाओ हमरे पूत पतुआ, ई सब ना कहो, हनुमान जी नहीं करता है। अब हम ना बोलब, ना बोलब भैया, ना बोलब, तोरे कहे हम मुँह पर, मुँह पर, मुँह पर ताला मार लिया। जय हो बाबा बटौरा, जय हो बजरंग बली। हाँ, हमरे भाई सब बुद्धि दियो, जाओ शांति से बैठो जाओ। हिये रहो, और बे भोजन तैयार हो जाता, कोई पठइबे, नहीं अपने आओ, खाई लीजिए। हाँ, देखा जानो, अब बोले हो ना, जाए हो ना, जब बताई।